अरे दिल के रंग पियर बेदर्दी हमर बलमुआ हो, मेहंदी के रंग चटकार। हरदी के रंग पिया बहुतई बेदर्दी, मोर बलमुआ हो, मेहंदी के रंग चटकार। मोर बलमुआ हो, मेहंदी के रंग चटकार। गइला विदेशवा नाही भेजला सनेसवा, मोर बलमुआ हो, कैसे लागे जियरा तोहार। गइला विदेशवा नाही भेजला सनेसवा, मोर बलमुआ हो, कैसे लागे जियरा तोहार। का बताई बहिनी, आज पड़ोस में नई नई पतोह आए बाटे, वही खुशी में बहिनी राजभोग मिला बा खाए का। अरे बहिनी, तोहरे सबसे का बताई, बियहवा में जब बिदैया कइके आए रही दुलहिनिया, तब एतनी मिठाई लाए रही बहिनी, एतनी मिठाई लाए रही कि एकदम गाँव दिया, टोला मोहल्ला, अड़ोसी पड़ोसी सब खाए के एकदम अकच्छ होइ गए रही। अब अबकी बहिनी पठौनी आए बा, पठौनिया में खूब आला धक्का मिठाई लाए बा दुलहिनिया। हाँ, मिला बा बहिनी, एक झबिया बड़का बड़का बतासा देहे आहे मन के बूढ़ा हमका, एक झबिया लड्डू देहे आहे, खाजा बा बहिनी, अउ वही का कहथिन अनारसा, उहउ बाय, बालूशाही बाय, कुल बा बहिनी। हम केहन उ सब बाटे झूर झार मिठाई हुए, उ सब खराब ना होए। आ ई राजभोगवा बा बहिनी त खराब होइ जाए, यही के मारे राजभोगवा देहे आहे बहिनी एक भगोना भर के। बतावा बहिनी, और केहू के पतोह आए पर राजभोग खाए के मिला है कब्बो? केहू के ना मिला है बहिनी। मुला इनके पतोहू का आए बहिनी, खूब मिठाई खाए के मिली बा। हमें लागत बहिनी पतोहियो खूब मीठ मीठी होए। अरे बड़की जीजी, बड़ी मिठाई उठाई खाती हो, बड़कऊ आए गए का परदेसवा से? चुप रह तू ललका बहिनी, अबहीं त गए हैं कौनो खान ठेले ठाले कमाए, अबहीं उनका बलवाई लिया भाई। अरे जीजी, जैसे हम कहन धान वान बैठत बाटे, सब अपने अपने मनसेधू बलावत बा रोपनी करावत ताए, त कि जान तुहू बलाए हुआ। चुप रह तू बहिनी, का जनी कैसे कैसे उनका विदा करे है हम, इतने चिरौरी मनौवत कई के, अब की त गा है कमाए, तो उनका जल्दी आवे न दियब घरे। ए जीजी, जैसे सऊदिया चला जात है मनवे 3 साल, 2 साल के बाद आवत है, वैसे बड़कउओ के ना आवे देब। और का बहिनी, सऊदिया के वीजा बनत है 3 साल का, इनका वीजा हम 5 साल का कटाई दे है। हाँ, बम्बई से 5 साल इनका हिले न दियब। तो हो जीजी, 5-5 बीघा तोहरे खेतवा बाटे, तो कैसे धनवा नवा लगउबू, कैसे कटउबू, कुल कैसे हुए, बड़कऊ न रही है तब? अरे बहिनी, एतनी एतनी मेहरारू है इन गाँव में, एतना एतना मनई है, हुड़ भाड़ लगाए के कटाए बैठुआई लिया बाय। ए नहीं तो। हाँ जीजी, वैसे तोहार 1 बीघा धान बैठी गवा बाटे, तब का बहिनी, 4 बीघा और बचा बा, मजे मजे उहो लगवाई लिया बाय। कब लगवाई लेबू मोटका? जब सबका खेत बैठ जाए, ट्रैक्टर सैक्टर लइके जाए, गल्ली ना रह जाए, तब लगवाबू? अरे अम्मा, तू तो झूठे परेशान है, अबहीं कहाँ सबका बैठ जात बा? देखा दऊ, दऊ महाराज बरसता ही ना आया है। अरे अम्मा, कहाँ केतना मनई पानी भर भर धान बैठाए? दुनिया भर में तू ही एक ठो समझदार है मोटका। देखा पन्नी भर में ट्रैक्टर ट्रैक्टर चलत है, सब अपन खेत भर भर जोतावत है, झरा झरे सब बैठुआवत है। इनका मोटका पानी बरसे के इंतजार करती हैं, भगवान बरसिहैं तब बैठइहैं। पानी बरसे के लगबू मोटका, तो जबले तू बैठउबू तबले सबका निरावे लायक होइ जाए। जब देखा तब इनका मोटका खाली खाइन में ध्यान रहत है, 24 घंटा कुछ ना कुछ लइके बैठी रही हैं। अबहीं तोहार कोड़ा नाई भरा बाटे, फिर लइके बैठी हो एक कटोरिया। जा अम्मा, तू तो झूठा चिल्लाए लागत हो। अरे पड़ोसिन खिया दुलहिन आए बा, तो बैना बांटत रहिन, दई दिहिन मिठाई, तो हम कहन लावा खाई ली, अब का मिठाई ना खाई? हाँ, हाँ, इहे तो तू करत हो दिन भर मोटका, केकरे खिया दुलहिन आवत बिया, केकर बारात जात बिया, केकरे बधउआ घुमाई जात बा, केकरे खिया झगड़ा होत बिया, यही कुल में ध्यान तोहार रहत है। बाकी ई कुल का ध्यान नाय ना कि अब जरई कब उखरे हमार, कब धान बैठे, कब खेत बनाई जाए, एकर कुल का चिंता नाय ना। एक बात कही अम्मा? नहीं, रहे दिया मोटका, तू एक बात कहे का। नहीं अम्मा, कहि दी। कहि दिया जीजी, कहि दी, कहि दी अम्मा। अरे मोटका, अब कहबू का? बुझनी बुझावत है। कहो अम्मा, एतना बोलत हू, तोहार मुँह ना पिरात? हाँ? No, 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 no. एतना बोले तो तोहरे काने जू रेंगबई नाय करत मोटका, और ना बोले तो तू कैसे करबू? कल्लम जाए के टोला पड़ोस के मेहरारून का हुड़ गिन आवा, ओकरे बाद आए के बेरन उखाड़ा, आवाज धान बैठुआई लिया। वैसे एतना टेम होई गे बाटे, पता नाय मेहररुआ मिले कि ना मिले आज की ताए। आज बैठे कि बिहान बैठे, कम से कम जाए के सही देता रहबू, आज ना बैठे बिहाने बैठी जाए। अच्छा हे जीजी, बैठावे के हुआ तो 2-3 दिन में आपन बैठाई लिया, काहे से चौथ रोज का हमरे बैठे धान। त ललका बहिनी, आज तू हमरे में बैठाई लिया, आ जब तोहरे में बैठे त हम तोहरे में बैठाई लिया। उहे पूछत आए रहन जिज्जी तुहसे, हम कहन जैसे एक्कै दिन का सब जने ना बैठावा जाए, आगे पीछे बैठावा जाए, तो तू हमरे में बैठाई लिया, हम तोहरे में बैठाई लिया। ठीक बा बहिनी, आज हमार बैठवाई लिया, ओकरे बाद जेकर खेत बना रहे ओकरे में फिर बैठावा जाए। हे अम्मा, तू जा बेरनिया उखारा तबले, आ हम जात हई टोला मोहल्ला में जतनी मेहरारू हैं सबका कहि आउब, जै जनी मिली हम वतने भले बाटे। हम तो जाती नहीं मोटका बेरनिया उखारे, लेकिन सुना, यहीं बैठ के मिठाई ना खाए लागी फिर से, जाए तेरा से गिनी आवा, ना फिर मेहरारू चली जाए लगी है ठेका पर तो पौबू औबू ना। नहीं अम्मा, हम तुरंत जात है, टेंशन ना लिया जा। मोटकऊ नाही तो दिन भर खाली चार थरिया खाए और तान के सोवे, एकरे अलावा इनका कौनो चीज की फिकिर नाहीं रहत है। बुढ़िया बुढ़वा मर जइहैं तब का जानी कैसे करिहैं। बहुत बोला थिन बूढ़ा हमरे बहिनी, बहुत बोला थिन। तोहरे बूढ़ा नाहीं जिज्जी, हमरा बूढ़ा बुढ़ऊ ऐसे बोला थे। जबले दुआरे मोहरे रहिहैं तबले पर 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 किहे रहिहैं जानी। मूड़ पिराए लागत हमार तब। हे ललका, चल तू ना हमरे सथवा, चली गिन आए मेहरारुअन का गउँवा मा। ठीक बा जिज्जी, चला गिनाए आई। अच्छा हने ले, दुइ राजभोग बा, एक ठू तै मार ले, एक ठू हम मार ली, फिर चली। आहा, बहुत मजेदार राजभोग बा जिज्जी। आहा, वाह, वाह भाई वाह, एकदम मजा आइ गया एक्कै ठौरे मा। अगर बहिनी चार छह 10 ठू और मिल जात त और मजा आइ जात। अब रह तू जिज्जी, पेट तोहर तंदूरा ऐसे निकरत चला आवत बा, और मीठे खाए तोहर मन कहत है। जितने मीठा खाबू जिज्जी, उतने ज्यादा मोटाबू। फुरै रे छोटकी, और का जिज्जी, मिठाई उठाई वही चीनी से त बनी रहत है, और चीनी उनी बहुत नुकसान करत है। भवानी परे जाए बहिनी, अब ना खाबे ज्यादा मिठाई। बल्कि गुड़ उड़ खाए लेबू जिज्जी चाहे जतना, त ज्यादा नुकसान नाहीं करत। आ चुप रह तू ललका बहिनी, करिया करिया गुड़ का जनी के खाए। कुछ खाब ना भल बा, लेकिन गुड़ तो कतई ना खाब। हाँ, तो तुहें कौन पता बा जिज्जी कि गुड़ मा के खाए के तनी फायदा रहत है। अच्छा चला जिज्जी, जेका जेका गिने क होए गिने आवा जाए। और हाली हाली तोहरो बैठी जाए, तने हमारो बैठाए उठे। हंसी हंसी के कहा थी गुजरिया, बलमा छपवाई दा, बलमा छपवाई दा चुनरिया। हंसी हंसी के कहा थी गुजरिया, बलमा छपवाई दा, बलमा छपवाई दा चुनरिया। एक ओरी गंगा हो, एक ओरी जमुना, एक ओरी गंगा हो, एक ओरी जमुना। बिचवा मा सरयू लहरिया, बलमा छपवाई दा चुनरिया। बिचवा मा सरजू लहरिया, बलमा छपवाई दा चुनरिया। खेत तैयार होइगा बा अम्मा, बस जितना जल्दी बेरन उखर जाए, उतने जल्दी जान लिया बैठाए लिया जाए। एक काम करा, चला तोहरे सबका हम बेरनिया खेतवा देखाए आई, आ जाई हम तंची बड़की जिज्जी के जनाए आई, और ललका बाकी हैं, दोनों जनी कह दी, छह सात जनी होई जावा जाए तो हाली से बैठ जाए। अरे चटकीला बहिनी, तू का जाए जरूरत ही नाहीं ना, हम खुदा आए गयन। अरे मोरी माई हो, कुल मेहररुआ तो यहीं आए के बटुरी हैं, तब्बे तो हम कही कि गउँवा के मेहररुआ सब कहाँ चली गई। अरे जिज्जी, हमहिन बला के लेके आए हैं सबका, आज हमार धान बैठे, इनका सबका हम सबेरहिन कहि दे रहन जिज्जी, ये सब आए गई, अब आवत रहन तुहका बलावे, भले कहा आए गई। के बताई थी सी जिज्जी कि हमार बेरन बैठत बाटे, बिना बलाए चली आई। अरे चटकीला बहिनी, हम तहार बेरन बैठवावे ना आए रहन, हम तो आपन बैठवावे ताई आए रहन, तुहे बलावे। या जिज्जी, खुदे हम सबेरे से खेत बनवाए के मनई हेरत हई, तब कैसे होए चटकीला बहिनी? आजे तुहू बैठवावे जाती है, आजे हमहू बैठवाइया रहन। यस त ना होए पाए जिज्जी कि इकट्ठे तोहरे दोनों जनी के बैठाए लिया जाए। एक काम करा, एक दिन तोहार बैठी जाए, एक दिन चटकीला जिज्जी के बैठी जाए। तो कहो जिज्जी, खेतवा तो जोताए लेहे हयू? अबहीं खेतवा तो नाहीं जोताए है बहिनी। तब जिज्जी भले बाटे, एक काम करा, आज हमार बैठवाई लिया, अब बिहान तू आपन खेत ओत जोतवाई लिहू, पानी भराई लिहू, तो बिहान तोहरे में बैठी जाए। अब परसों हमरे में। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, परसों तू बनवाई लिहू आपन खेत, परसों तोहरे में बैठाई दिया। नरसों हमरे में, नरसों पक्का जान लिया हमार धान बैठे। कौनो बात नाहीं ना ललका बहिनी, नरसों तोहरे में बैठाई दिया जाए। देखा, आज हम आपन कुल खेत बनवाई लिहे है, आ इकट्ठे आज हमार बैठ जाए। कोहो चटकीला बहिनी, कई बीघा खेतवा जोताए है? इकट्ठे 5 बीघा पूरा जोताई लिहू का? और का जिज्जी, हम कहेन एक एक बीघा अलगे अलगे जोताउब, बैठुआउब त सौरियाए ना। अब एस बा इकट्ठे जोताई दिहन, इकट्ठे बैठ जाए, छुट्टी मिल जाए। अरे मोरी माई, देखत है रे ललकी, इकट्ठे 5 बीघा बैठावत बैठावत नौबत ही आइ जाए। हाँ जिज्जी, उहै तो। देखा, वही दिन तो 1 बीघा बनवाए रहू, फटाफट बैठ गवा, न केहू थका है, न केहू खाला है। 5 बीघा बैठा बैठा जिज्जी, कनिहा वनिहा ऐंठी जाए। चला, कौनो बात नाहीं ना बहिनी, बैठ जाए, छुट्टी मिली जाए चटकीला के हमा से। तब अपने सबका बैठावे के है, तो अपन बैठुअउबे करिहैं। बताई चटकीला बहिनी, हमार बूढ़ा कहिन जा सबका बलाई के चल के बियरन उखारा, और तू पहिले सबका बलाई लेहे हउ। अब्बे हमार अम्मा चिल्लाइन। का करे चिल्ला मटका, अब जेकर खेत पहिले बना बा, ओके पहिले बैठी जाए, आज इनके बैठी जाए, बिहान अपना बैठी जाए। लिया जीजी, तोहार बूढ़ा आई गई। तो चला चटकीला बहिनी, कहाँ बा बेरनिया खेतवा तोहार? चला सब जनी बेरनिया उखारा जाए। आवा जीजी, है बगलिए तो बा बेरनिया खेतवा, आवा, आवा। वैसे बनवारी के माई आज ज्यादा घाम वाम नाई ना, ज्यादा दिक्कत के बात ही नाई ना, उखार उखार हाली हाली बैठाई लई है। को बड़की भौजी, चटकीला भौजी ते इतना पानी भरवाए दीन अपने खेतवा में, जैसे लागत बा एकदम चारी वरी पानी पानी होई गा बा। हाँ बड़की जीजी, कितना नीक लागत बा पनिया भरा बा चारा वरिया। एकाध ठो गौती ना जीजी, मन है मस्त कजरी। हाँ, गावा मोटका दुलहिन, हे उहे वाला गावा। मेघवे कूदे कोनामा कोनामा, वाह देखा मेघवे बोलता वहाँ टर्रा टर्रा। अरे बूढ़ा, मेघवे कोनामा कोनामा सुनी है। और का जीजी, सही तो कहत यहाँ बूढ़ा, अब तो वही दिन ही आवत बा, रात दिन मनिहे कान खाई लेई है मेघवे। झूठा ही जीजी टर्रा टर्रा किहे रहा थे उछिन्नी गाड़े। घर सिवनवा होई गा नाई, घर सिवनवा होई गा नाई। मेघवई कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। कि मेघवई कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। अबहीं त गाइन मोटका लहरौआदार गाना, लेकिन इतना जोर घेरे हैं भगवान, बरसता ना है कि बरसी जाए। सही कहे अम्मा, बरसाए देते भगवान घमघमाई के, मजा आइ जाए। लिया ले, तोहरे सबके मुँह के भाखा का उभा भगवान फुरे बरसाए देहिन। अरे बड़की जीजी, मजा आइ गवा। राम जाने घमावे घमावे देख देख एकदम गर्मी से जियरा कचाई गा रहा। बरसावा भगवान, बरसावा खूब के घमघमाई के। हाँ, तबने परसों ले खूब धका धक पानी होई जाए खेते में, हमका मोटर ना चलवावे के पड़े। देखा केतनी चालाक बा दखिनाही, हम तो काहे के तुकताई कहती हैं पनिया बरसे, पनिया बरसे। ये सोचत यहाँ हाली हाली हमरे में पानी भरे, जल्दी हम बैठाई धान। अरे दुलहिन, सबका बैठी जाए, गम कइ लिया, मजे मजे सबका बैठी जाए। गवनैया गावा तू, तिनची मन मनसावन हुए। देखा तो अब तो भगवानो मनसाई गवा है। कि पनिया बरसे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। घर सिवनवा होई गा नाई, घर सिवनवा होई गा नाई। पनिया बरसे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। अरे लोई बहि के तैरन लागी, तावा बहई अंगनवा। अरे लोई बहि के तैरन लागी, तावा बहई अंगनवा। अरे जाने कहवा पीढ़ा बहि गई, और जाने कहाँ बेलनवा। जाने कहवा पीढ़ा बहि गई, जाने कहाँ बेलनवा। पनिया बरसे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। अरे जाने कहवा पीढ़ा बहि गा, जाने कहाँ बेलनवा। पनिया बरसे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। घर सिवनवा होई गा नाई, घर सिवनवा होई गा नाई। पनिया बरसे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। अच्छा ए बहिनी, अब ज्यादा गवनई सुने के चक्कर में ना रहा, चला हाली हाली इनका उखरुआवा बेरनिया, और जल्दी बैठुआवा, हमरो बैठे के बा जानी। लिया, कम से कम मोटका के तियरा जताऊ भाई, हम तो कही कि इनके कौनो परवाह ही ना रहत अपने काम एक टाइम। अरे जानती ना हो बनवारी के माई, तेरज वरज कुली रहत है पतोहियन के, खाली से खरात ही नी, मने अमन का दिया खी के। सोचत हिन के भाई बूढ़ा है, बुढ़ऊ है, फलाने है, धिमाके है, सब करबे करी है ना, वही से कौनो परवाह ना रहत है। और नाही त का, अब्बा अलगे कह दिया त देखा कैसे कूद कूद कराथिन। कोहो चटकीला बहिनी, अबहीं ढेर बेरनिया उखारे के बा? नाही अम्मा, तीन चार दिन से हम बेरन उखारत ही रहन है। अब दखिनाहा और पुरबाहा आए रही, कलिहा उखरुआए रही। तब बहिनी, तीन चार दिन से तू बेरन उखारत रही हो, तब ना बेरनिया बैठा भर का उखारे है। एक काम करा चटकीला बहिनी, यतनी बेरन उखारी बा, लाइके ओका गाड़त जा तोहरे सब जनी, और जस कम ज्यादा होए, फिर हमहू दोनों जनी गाड़ दियब, हमहू बहिरा। हाँ अम्मा, सही कहती है, ये समा अंदाजा मिली जाए केतनी बेरनिया लागे, केतनी नाय। हाँ, तब का। बाय, तब पूरा हर बेरन, यतनी बेरनी में तो हमारी जान पूरा खेतवा नचकाए जाए बैठाई। अरे बनवारी के माई, अगर कमो पड़ जाए तो अपने दोनों जनी हई ना उखारे के ताए, आई के झटा झट उखाड़ दिया जाए। हाँ, नहीं, नहीं, सही कहत है अम्मा, इतना पहले बैठा लिया जाए तब उखारा जाए, तने थका वका रहा जाए तो तिनची सुहताई को मिल जाए वैसे। अच्छा ए चटकीला बहिनी, चलत हई हमरे सब शुरू करब बैठाउब धनवा, आ तू जा तिनची खर खीर मिटाई के व्यवस्था कइके आवा। और का भौजी, 10 बज गए बाटे, कुछ नाश्ता पानी करउबू कि ऐसे झूरा झार धान बैठुअबू? अरे गुठला बहिनी, काहे ना नाश्ता पानी करवाऊ, चला बैठावत जा, और अब्बे हम मंगाउब। तब्बे ना चटकीला बहिनी, जा पहले तू कचालू, अब बढ़िया गरमा गरम चाह बना के लइके आवा, हमरे सब तोहले बैठावत है। कचालू? अरे बड़की जीजी, हमरे तो आलुइये ना, ना केथू कचालू बनाइ के लाई। बस होइगा तोहार? मने जब तोहरे आलू नाई रही, कुछु नाई रहा, त का करे तू धान बैठवावे लागियो? पहिले आलू खरीद ले होतू, व्यवस्था कइ ले होतू, तब धान वान बैठवातू। अरे जीजी, चिंता ना करा, तोहरे सबका नाश्तवे त चाही, हम व्यवस्था करत हई। ए चटकीला जीजी, लाई त बिल्कुल लइके आयु ना, ना सोचा कि एक पैकेट लाई ले आई, ओही में से एक एक मुट्ठी बाँट दी, वही खाए खाए पानी पी लेइहैं इनके सब जनी। और का, हमरे सब खाना वाना खाए के ना आए है, तिनची दमगरे चीज मंगावा कि तबने कुछ देर पेट में जाए त राहत ही रहे, नहीं बा भूख लाग जाए त फिर के धान फान बैठाए पाए। ई ना कि धान बैठवावे के बाटे त लावा 2, 4, 5 किलो चना भियाई दी, ना केराव भियाई दी, बढ़िया मस्त घुघरी बनवाई दी और गरमा गरम चाह। अरे अम्मा, चनवा त हइये बाटे, मटरियो बाय, लेकिन हम भुलाए गेन ओका भेवइन का। इहाँ दिना भवसान रहन है कि चनवा भियाई देबे सबेरवा घुघरी बनावे ताई, लेकिन जरा जाए अम्मा, का जानी कब गएन, सोई गएन और भुलाए गएन, बिसर गएन एकदम से। तब रहाई दिया हो, इनके में धान वान न बैठावा, चला हमरे में बैठावा, चला बैठावा, अब्बे हम घुघरी बनाए के लेके आउब। हाँ बड़की भौजी सही कहत हऊ, चला चला तोहरे न बैठावा जाए, इनका बेरा नहीं धई दिया, चला हो ललका बहिनी चला। और नहीं तो का जीजी, लाई फाई खाए के केहू ना धान बैठवाए। चला बहिनी हमरे खेते में, अब तोहरे सब जनी बियरन उखाड़ा, अब्बे हम झटपट घुघरी और चाह बना के लेके आउबे। अब तुरंत ट्रैक्टर लगवाई दी, खेत बन जाए, अब्बे संझा ले हमारा बैठी जाए। ए नहीं तो। अरे मरी माई हो, सबेरही से बहिनी इतना मेहनत से सबका बटुअरन कि आज हमार बैठी जाए। अब अगर सब जनी बड़की जीजी के हमार चली गई तब तो गड़बड़ होइ जाए, हमार धनवा न बैठी होए। अरे बहिनी, मजाक करत रहेन हो, तोहरे सब जनी चला बैठावा, हम जात हई घुघरी बना के लेके आउबे, चाह घुघरी और कौनो मीठा चीज। जलेबी, जलेबी, ए चटकीला बहिनी, चौराहा पर से 2 किलो जलेबी मंगाई देती हो, तब और तेज हमरे सब बैठाई तहार धनवा। ये बड़की जीजी तो और खर्चा में खर्चा बढ़ाए हैं इन्हें, नहीं तो इनके के हम जाई तो का जानी गुड़ो खवावे कि ना खवावे, हमका कहती हैं जा जलेबी लेके आवा। जा चटकीला बहिनी, तू जलेबिया लेके आवा और घुघुरिया बनाई के, हमरे सब तब तक हाली हाली बैठाउब। लखत का हो सब जनी, आवा, आवा, धरा बियरन, चला हाला खेते में। अच्छा ठीक बा दीदी, हम जात हई नाश्ता पानी व्यवस्था कई के आउब, और तब तक तू सबसे बैठुआवा। हाँ, हाँ, जा चटकीला बहिनी, तू चिंता ना करा, हम ये सबसे बैठुआउब। हे बहिनी, यक्कै दाम चला बेड़े बेड़ पहटा धरा जाए, और यक्कै दाम बैठाए डरावा जाए, जानियो। अरे तो तोहरे सब जनी जवान ही है, अब्बे कूद कूद बैठाए ले जाबू, आ हमरे दू जनी पुरनिया है, चली पउबे? ए अम्मा, तोहरे दूनो जनी पातर पातर पहटा ले लिया, जितना बैठाए पाए बैठाओ, नहीं हमरे सब भाई ना बैठावे के। देखा बहिरा, कब्बे से हम पानी भीजत हई, आ ज्यादा देर ले हम पानी भीजी ना पाउब, हमरे बड़ा जाड़ा लागे लागत है। बाटियो बनवारी क माई, हमरे समौरी तुहू हुआ, तोहरे समौरी हम हुई, हमें तो पानी वानी कौनो फर्क ही ना पड़े, चाहे दिना भर ऐसे भीजा। अरे तो बहिनी तू अकियल है, तोहरे जीव का खइहा से नाई ना, तब खाए पिए दइहा बनाए है। हमरे तीन तीन जनी है, ये नहीं सब जनी हमका खाए बैठी रहत हिन, का हमरे देही लागे कुछ। अब कई लिया पंचायत धान वान बैठे बाद में। अबहीं एको पूंजा गाड़ी ना मटका, बुढ़ियवन का लखा की हुई, जब बुढ़िया बैठाई है तब बैठाई। जनी अपन अपन पहटा लाई लिहू ना, अब अपने अपने पहटा पे अपन बराबर बराबर बैठावत जाए। थोड़ बहुत यहर वहर हुए तो अपन एडजस्ट कर लिया जाए, नहीं छोड़त चली जा, है नहीं तो। और का भौजी, एक दाएं आधा ही बैठी जाए, और फिर एक दाएं फिर पहटा लिया जाए तो आधा और बैठी जाए, 5 बीघा खल्लास। अरे ऐसे मुँह का कवर ना अगुठला बेटी, अबहीं एक्को पूंजा गाड़े ना है एक्को जनी। मोटका दुलहिन कुछ गौतियो, मन मनसावन हुआ तब तिनची हाली हाली सैरियात बेरनिया बैठावे। हाँ जीजी, एक आध ठो धनवा लगवैया गौती ना, गाए जा तब सैरियाए जल्दी। पनिया भरई गए बाबा के सगरवा हो ना, रामा मेघवा छेकई पाना घटवा हो ना। पनिया भरई गए बाबा के सगरवा हो ना, रामा मेघवा छेकई पाना घटवा हो ना। छोड़ा हो हे मेघा मोरा। रघऊ फिरी पहुँचई के दुअरवा हो नाई। घरवाई बाट्यू की बहारे सरहजिया हो नाई। सरहज विदा करा लहुरी ननदिया हो ना। घरवाई बाट्यू की बहारे सरहजिया हो ना। सरहज विदा करा लहुरी ननदिया हो ना। बतावा जिज्जी, एक ठू मेघा होई के मेहरारू के आवे के ताई घरो दुआर बनाए लिहिस। और एक जने हमरे उछिन्नी गाड़ुआ है। बियाहे पहिले कहिन कि बियाहवा होई जाए दिया, अरे हम बंगला छवाई लेबै। तब के हो देखा, 3 साल बीत गा बियाहे, कुछ कौनो पता ही ना, मड़ई के मड़ई रह गए। तब के कहिन, चला एक आध लड़का हुए दिया, जबले हमार बेटवा हुए, तबले हम अपन घर बनवाए के एकदम प्लास्टर करवाए दिया, टाइल्स लगवाए दिया। हो देखा जीजी, हमार कलुआ 5 साल का होइगा, छठे में पहुँच गा, पढ़ाई जाएला, अबहीं उछिन्नी गाड़ू मड़ई से ईंटा ना एक्कौ धई पाए। तू कहे का चाहत हू दखिनहा बहिनी कि मनई से ज्यादा जानवरो ठीक है? और का ललका जीजी, ठीक तो है, कम से कम जानवर वफादार तो हुआ थे, लेकिन ये मनइवे ना वफादार है। अरे बहिनी, देखा हो चटकीला कुछ खरमिटाव लइके आवतिया है कि खाली अपने सबका यही नधाइन है, यही पनिया। भौजी, कवन पता जाए कोलर के सौतीन न हुए घर। ए जीजी, आधा घंटा और देखा, अगर नहीं आधा घंटा में आइन तो अपने सब चला जाए, आराम से भाग चला जाए घरे। है नहीं, बतावा बहिनी, 1 घंटा होई गवा, वही निहादबे जेकरे घरे आवे, ओकर मेहर बीरावे। अब बतावा जीजी, इनके खेतन धान बैठत बा, ई ना कि हाली हाली जौन नाश्ता पानी लिए खोए लेके चली, त हुआं 12 घंटा घर ही बैठी हैं। अरे हे जीजी, हो वह हुकाव ना आवती है, लादे फांदे चटकीला जीजी। अरे ललका दखिनहा, बैठावा, बैठावा, ताका ना, लेके आवत है नाश्ता पानी। ए अम्मा, अब निकरा भाई, निकरा, चला नाश्ता पानी कर लिया जा, तब फिर कहीं बैठावा। यह जुनिया इतना बैठी गवा बा, तब उतना संझवा बैठ जाए आराम से। काव काव लाए है चटकीला बहिनी? काव लाए है दीदी, चना घुघरी बनाए के लाए है, आ चाह बनाए के लाए है, और 2 किलो जलेबी मंगाए है बजरिया से। हम कहन दीदी खवासी हैं, जलेबिया मंगाए दी। अरे बहिनी, तब तक तोहार धान आज सरतिया लाग जाए पूरा। अरे चल ललकी, ए दखिनाही, ए अम्मा, अरे चला निकरा, नाई जलेबिया अब्बे सेराई जाए। चला हो गुठला बच्ची, निकरा, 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 निकरा। जलेबिया हे राजा चटर चटर कर। चला हो चटकीला बहिनी, हाथ वाथ धोआवा, हम पहिले खाई गरमे गरम, चाहे केहू खाए, चाहे ना उजे ना खाए, है नहीं त। अरे खेतवा मा सोहई हरा हरा धनवा, बिजुरिया हे राजा लकर लकर कर। जलेबिया हे राजा चटर चटर कर। ए ललका जीजी, अब बस करा, न बैठावा। चला, चला, अम्मा निकरा। ए बहिरा काकी, चला। आहाहाहा। अरे चटकीला बहिनी, एकदम मजा आइगा, मजा। जलेबी और कचालू खाई। चला जीजी, अब खाई ली, पी ली सब जनी। अब इहे तना और बचा बा, एक झुआ खूब मन लगा के बैठाई दिया जा, छुट्टी मिली जाए। हे बहिनी चटकीला, मोटरवा चालू करवा दिए थे, तिनची पानी हो जात खेतवा में। ना अब्बे हमार चलत ना बानी। मोटर चालू करवा दिया है जीजी, बस तुरंत अब पानी अउते बा। ठंडा ठंडा पानी में अब्बे लगाई धान। आओ, आओ बहिनी, आओ, जाओ, जाओ, अपन अपन पोजीशन ले लिया जा। कहो हे बड़की जीजी, कौनो बढ़िया मस्त कजरी गौतू, अब बढ़िया खूब मन लगाए धान बैठावा जात हाली हाली। ई बतावा बहिनी, चाहे हमरे में धान बैठे, चाहे चटकीला के हमा, चाहे ललका के हमा, चाहे दखिनहा के हमा, सबके में हमहिन गाई। आय, मने तोहरे सबका ना भगवान मुँह दे हैं, तोहरे सबके ना सहूर बा गावे का। सहूर तो हइये बा जीजी, लेकिन तोहरी केतना नीक केहू गाय ना पावत। चला, चला, ज्यादा बहाना जिन मारा, जानी कि नाय? सब जनी सोचत ही कि हमरे सब आपन आपन गौनई जोगाई जोगाई धरे रही, आ इन्हीं बड़की जीजी वाला सुनी। ता अब हम ना गाओ। चला गावा दखिनहा, तू हो अपने नैहरे वारी के गावा। तनी हमहू तो देखी तोहरे वारी कैसे गाई जात है। ए नहीं तो। बड़की जीजी गावा, बड़की जीजी गावा, हरदम बड़की जीजी का प्यारी है। गावा दखिनहा बहिनी गावा, तू ही गावा। मचिया ही बैठी है रानी सुनैना, मोतिया बरन ढुरैया सुना। मचिया ही बैठी है रानी सुनैना, मोतिया बरन ढुरैया सुना। मोतिया बरन ढुरैया सुना। बिटिया तो बाटी मोरी अपने ससुरवा, याद आवै, देखा कजरी गीत गाई दी। आ चटकीला बहिनी नेकी वह पूछ पूछ गउतू ना। सवना भदवना कइनी सिया नियरिया, कजरिया खेलई जाबई रे नइहरवा। सवना भदवना कइनी सिया नियरिया की कजरिया खेलई जाबई रे नइहरवा। वाह, वाह, चटकीला बहिनी, जरूर कजरी खेले जाई अब की नइहर। हम तो सोचे रहेन जीजी रात होइ जाए बैठावत बैठावत, लेकिन देखा अबहीं झुलफुलाई बा, भगवान नीक के बैठव ना आए हैं, अब बैठ ही गा कुल खेत हमार। अरे चटकीला बहिनी, हम तो सोचत रहेन तोहार खेतवा दुइ दिन में बैठे, लेकिन अच्छा भवा कि एक्के दिन में बैठी गवा। अब आज तोहार बैठ गवा चटकीला बहिनी, अब बिहान हमार बैठे के बा, एका जाने रहे। देखा चटकीला बहिनी, बलावे के ना करू, एकदम सबेरे ही जुड़ारे जुड़ारे चली आयु, हाली हाली बियरन उखाड़ के हाली हाली सब जने बैठाए डरावा जाए। जनती न हऊ बहिनी, न तोहरे पैसा बा, न हमरे पैसा बा। अब हम तोहरे में बैठा लियन, तू हमरे में बैठवा लियो, ऐसे ऐसे एक दूसरे के बैठवा लिया जाए, सब होइ जाए। और का बड़की जीजी? जा, जात है चटकीला बहिनी, बिहान सबेरे ही एकदम चली आयो। तू चिंता ना करे जीजी, हम पहुँच जाबे। सवना भदवना कइनी साया नियरिया, कजरिया खेलई जाबई रे नइहरवा। देखा ही है, अब कब का भवा भिनसार हुए, का जानी काव करत है मटकव। ई नाई कि जाए समकेरे सब मेहरारून का सहेज लिए, सबका बलाए लावे, चल के हाली हाली जुड़ारे जुड़ारे बियरन उखाड़ लिए, अब हाली हाली बैठी जाए। खाना पीना का, खाना पीना तो रोजे बनत है, रोजे खात मनई। एक दिन नवे बनाए, नवे खाए है, नहीं तो कम से कम धनवा तो बैठी जाए। मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया। का बा अम्मा? अरे एतना टेम होइ गए, अब निकरबू? चला देखा, कुल मेहरारून का बलाइ लिया और लइके चला बेरन उखरुआवा। ए अम्मा, हम तो कहत रहन मटरिया छौंक दी हुए, और चहिया धई दी तौलिक पाके, तब वही लागे जाए बलाई सबका। कहे दिया मोटका घुघरी उघरी बनावे का, घुघरी उघरी झंझट में ना पड़ा। तू जा सबका लइके बेरन उखरुआवा, अब्बे हम घुघरी उघरी बना के लइके अउबे। फुरा अम्मा, अब का बजरंग बली त ना होई गई, सिनेमा चीर के देखाई दिया मोटका, कहा थाई त बनाए लाऊ जा। चला बहिनी, अब बूढ़ा कचालू वचालू बने के लउबे करिहे, बढ़िया मटर वटर भी है, अब चाह बने के लउबे करिहे। चली अब हम सबका बटोर के ले चली बेरन उखरुआई। चूल्हा उल्हा बारस बहिनी, एक्कौ दिन जब छुट्टी मिल जात है ना, त अपार खुशी हुआत है। का जानी कानी का है। चला चटकीला बहिनी, सबका बलाई ली है, सब निकल गए अपने अपने घर से। चला हाली हाली उखाड़ लिया जाए, फिर बैठाए डरावा जाए। हे चटकीला बहिनी, एक ठो पिड़ाई लाई ली हो। काहे बहिनी, बेरनी खेतवा में पानी भरा बाटे। ओपे बैठबू त ठीक रहे, नहीं भीज जाबू। हे जीजी, तू चला सबका लइके उखाड़ा, अब्बे हम आवत हई। ई का चटकीला बहिनी, काल तोहरे उखरत रहा, त तुरंते हम बहरियाए परन है, अब तू कहती है, तू चल अब्बे हम आवत हई। सथवे नाहीं चलती हूँ। अरे तो जीजी, ताला वाला मारब घर में कि ना मारब? अरे बहिनी, तू ताला मारा, हम खड़ी है यहीं ना, फिर चला जाए दोनों जनी साथ। अरे जीजी, का झूठे परेशान है? तू चला खेतवा पहुँचा, हम तुरंत अब्बे आवत है झटपट। चला ठीक बा चटकीला बहिनी, तब हम चलत है उखरुआउब, आ तू तनी जल्दी आयो। मोटकौ ना है तो जल्दी ना, फल्दी आओ। अरे बहिनी, अब तो हमार बैठिन गवा धनवा, पाँचों बीघा। चलत हई खसक लियब नैहरे। हैं, बियरन ना टियरन उखरवावे जाब जीजी के, हैं नहीं। हाँ? अरे हे बड़की पतोहिया, सब मेहररुआ देखाती हैं, चटकिलिया नाहीं देखाती बा हमका, चटकिलिया के नाहीं बलाए है का? अरे मोरी बहिनी, अब का होए, ई तो भारी मिस्टेक होई गवा। सबेरहिन गए रहन चटकिलिया के बलावे, अब 10-11 बज गए, वहीं अउबे नाहीं किहे। बतावा जीजी, नाश्ता पानी अपने सब कई लिहन, उनकी ताई धई दिहन कि अइहें त खाई लेइहें, तो उनका वहीं पता ही नाहीं ना। बतावा बड़की जीजी से चालाकी, इनके हम सबेरहिन से आज जुटी रहन, आ वहीं तक निकरबे नाहीं की। जात है पहले उनका बला के लेके आओ। चटकीला, ए चटकीला। का बा बड़की दुलहिन? कहाँ है चटकीला बाबा? हमरे धान लगाए जात बा, काल तोहरे में लगवाए रहन, चले हमरे लगवावे। अरे बड़की दुलहिन, उ त अबहीं बैग वैग भर के चली गए अपने नैहरे, अपने भैया के बलाई के। अच्छा, तो चटकिलिया हूड़ दिया के मारा नैहरे भागत यहाँ, रुका। चल भैया, हाली हाली भाग चली, ना घाम होई जा। कहाँ जल्दी जल्दी भाग है चटकिलिया? आपन धान बैठवाए लियो, आ तब के हमरे सबके बैठावे के टाइम I तो भागी है। ले जाई इंस्पेक्टर साहब, एका चटकिलिया का जालसाजी के जुर्म में बंद करा 2-4 महीना हवालात में। अरे मोरे मैया हो, अरे बड़की जीजी हवालात में ना जाबे। चला जीजी तोहर धनवा भले बैठाई दी। नहीं, नहीं, जा No, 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 no.